चली घूम आई चले। हियाँ तो गाँव में यहाँ जब से टहरे बैठे, टहरे बैठे दिमाग खराब होइ जात है। कौनो चीजे नहीं ना। ए कलुआ के बापा, जौन बम्बई में यहाँ तुम पंचन के आदत पड़ी है बिलेती कॉफी, कॉफी है, सॉरी। वहाँ कॉफी बना के लायन, लिया पी लिया, कहाँ का जात हो? ए कलूटी, सुन ले, हमका कुछ आफी कॉफी ना चाहिए तोहरे हाथ के, समझ गए? मारिस या हमार जिंदगी बर्बाद कर दिस, करिया करिया मुँह लइके हमरे सामने। चल यहाँ से भाग। हाय मोरी मैया रे मैया, ई का कहत कल्लू के बापा? मनी एक लड़िका पैदा होइ गया तो तुम हमका कलूटी कहत हो, कलूटी? अब का देख के बियाह करे रहा है? बियाह हम नहीं देख के करे ना है, बियाह हमार अम्मा बापा जबरियन, जबरियन तय कर दिहिन ना है तुम्हरे साथे। हमका तो देखाई नहीं दिए दिहिन, नहीं तो हम तुमसे अनपढ़ गंवार से कलूटी से बियाह थोड़े करित। चल भाग हमेशा आगे से सामना से, पूरा मूड खराब करके रखी दिया। जब देखो जब बम्बई में रहित रहन, एक से एक गोरी, एक से एक गोरी बिटिया देखित रहन। हाँ, तो आवत यहाँ दिमाग खराब हो जाए। चल भाग। हाँ?